हम तो जरा जब बड़के जिज्जी सूते नाहीं देती हैं, नाहीं के ना जानी का खर्राटा लगाई, खर खर करे हैं। नाक हो कि नाकड़ा, अब नकिया चिमटी लगाई देब, हाँ। हम तो जरा जना के मच्छर के मारे नाहीं सोए पाएन 12 बजे तक, ओकरे बाद हियाँ नकड़वा अपन बजावत हैं, जाने भगवान गुस्सवे लागत है हमारा, हैं, सोवे नाहीं देत हैं। हमरे सब कुछ करी, कौनो केतनो आवाज हुआ तो बड़की जिज्जी कुछ पता नाहीं चली, चोर ऐसे उठा ले जा तख्ता बेड सहित, त न कौनो पता गम नाहीं है, हैं, न होशे हवास नाहीं है, हमियर के सुताए दादा, कुंभकर्ण होइ गए हैं और कुछ नाहीं है। जरा जना के। रामो राम कहा दे, बड़की जिज्जी नरक जिन मचाए दे, दादा सोवे नाहीं दिया, कहाँ जाई सोवे? एक तो गरम एकदम आग बरत है, यहाँ थोड़ा बहुत ठंड लागत रहा, कहीं सोए जाए, लेकिन इनके मारे तो हम सोवे नाहीं पाइब। आई हो मोरे बप्पा रे बप्पा, जा बड़की जिज्जी, मने कुल चीज के कमी रहा, जोने का पूरा कइ दिहू। आए मने नकिया बजावत रहू, कौनो बात नाई, बोलत बड़बड़ात रहू, कौनो बात नाई। जा हमारे जी भड़ासो निकाल दिहू, जा दादा, छी, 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 केतना गन्हात है रे दादा। हाय रे दादा, सूतब दुश्वार कइ देही, जाने भगवान, जीव बहुत जरत है। यह जीव का तो लठिया लठिया, मुंगरी मुंगरी खून ढारी, हाँ। ना जानी क्या थुक दादा ना का, अब काव कही, कुछ कहे के नाई चाहे ना, तब मन फजीहत कइ दी, हाँ। आग लागे दादा तोहरे शरीर में, ई मेर भड़ास निकाल जात है दादा कि मनई उड़ जा, वैसे पातर छीतर है उड़ाई देबू का? हे जिज्जी, सोए का तो ढंग से सूता, ठीक है? हियाँ भुर भुर ना करा, ठीक है? हैं? सूता दुश्वार कइ देही दादा, अपना तो खर्राटा मार दे, कौनो होशे हवास नाई बा कि धरती बा कि उलट पलट गए हैं, नहीं कहता। हमें सोवे नाई दिया था। अबकी मार बेगला तो नीचे चली गई, बता देते जिज्जी, अगर अबकी कौनो कारनामा करियो। बड़ी याद आइल पिया के प्यार काइल, रतिया दे रतिया पहाड़ दिन भइल। का कही हमरा करेजा डाल डाल के, का कही हमरा करेजा डाल डाल के, दिलवा लई गइला राजा बोतल में भर के, दिलवा लई गइला राजा बोतल में भर के। हे मोरी मइयन हो जा, बड़की जिज्जी बौराए तो नाई गहू दादा, सूतत हो कि का करत हो, वहाँ पगलाए तो नाई गहू सब, सुतैयम का का सपनम करत हो दादा। अरे कुल अवजिया सपनम गावत हो ना, लेकिन अवजिया कुल बाहरे निकलत है। ए मोटका जिज्जी, सुनत हो हो? अब भतरा काटी, कब्बस परपरातिया है, कब्बस परपरातिया। कहत हई है, सोए लेवे दे, सोए लेवे दे, बड़ा नीक नीक सपना देखत हई। देखे लेवे दे रे भतरा काटी, बोले ना बीचे वन्ना, ठीक नाई होई, हाँ, मार बब्बा और बाहर आ जाबू नीचवा। हाँ, सोवा सन जाए, चुपचाप मार के सोई। हाँ, हाँ, बड़ा नीक काम नाई करत हो जिज्जी, कभो नकुना बजाते, कभो और कुछ, कभो पड़ाकवे फोरत है, बड़ा नीक काम करत हो ना, जो हमरे निदिया आए जाए, तोरे खानी कुंभकर्ण थोड़ी ना होई कि चाहे जितना हल्ला गुल्ला हुआ करे, और कान आवाज ना जाए, और सोई, ठीक है, तोरे खानी हम नाई है। कोशिश करी त अगर कोशिश कामयाब होइ जाए त ठीक बाटे, नाई जय सिया राम। का तो बूढ़ा ज्यादा बोला ना करू, हाँ, हमसे। जब देखा तबे हमसे लड़ाई मूड में रहत हू। अब भाड़ में जाए, चाहे बेरन उखड़े, चाहे ना काहे, हमारे ही पीछे पड़ा रहत हू, हाँ? और पतुआ है वही पीछे पड़ा। हमें एठी देखात ही मोर ताजी, हमारे एठी जी जंगर भगवान देहन, तोरे सबके जंगर आग लाग गया बाटे, तोरे पतुहर के जंगर आग लाग गया बाटे, आए बुढ़ंचा। काथी बोलू भर ना, अब की आवे धबे झिनका के बापा के। ना चली जान के साथे बम्बई, ना तो कहूँ कहूँ घुरचू। तब तो पता चली हमरे ना रहते हुए कौन करम तुहे करे के पड़त है। हमरे रहते बड़ा सुख कर लेते बूढ़ा, नाहीं रहब तब देखब रोज लड़ाई झगड़ा मार लाठी होई। ठीक है, चली जा बूढ़ा, चली जा, हमार जीव ना खा दादा, ना, ना खा जिया। अरे जा बड़की जिज्जी, केतना तुहे मार गरिया लेना, लेकिन तोहार आदत नाहीं जाए वाला है। अब तो भगवाने जाने दादा रतिया कैसे पार होई, आधा तो पार होइ गया बाटे, आधा यहाँ तो नरक मचाए हैं। बिहान दिन के अब सबेरे सुबह ज्यादा दोपहरिया में घर में। हाँ। हाँ? ये मोरी मइयन जा, हमार मइयन हो, हमरे तो रात भर नींद नाई आवत है, कान कैसे इनका सब दादा सोवत है नी एकदम। बाइबिलास होई गे तनिका भर उ नाई है देही में होश हवास है। हे ललका जिज्जी हे, हे बड़की जिज्जी, उठा जिज्जी, चलबू नाई हो। हाँ? अरे ये घुघटार भतरा काटा नहीं के तनी धीरे बोल रे, धीरे बोल। तोर आवाजिया वैसे एकदम कड़ाकुल है, ठीक है, सुनाई देते हमरे कनवा में, पूरा देहिया में सुनाई देते, ठीक है। बोल, बोल माई धीरे बोल, ना बुढ़िया सुन लिया, करम नहीं छोड़ी जाना, हमार बनवारी और बौराई जाई। ओए रे मोरी मैया, जा हमारे जिज्जी, कुल पक्कवा चुई गई, चलबू नाई बीने, हाँ? कब से इंतजार करत ही, एक पेड़ थोड़ी ना बाटे, का पेड़ तरे जाए के बाटे, दो चार बोरा ओरा ले लू जिज्जी, ठीक है? हम तो बोरियवा घर ही भुलाई गए हैं। हाँ, और जल्दी चला, ललका जिज्जी के जगावा दादा, चला, नहीं तो भिनसारा हो जाए तो फिर बवाल हो जाए, जानी? अरे ये दादा, हाँ रे, सही कहत है, सपना में बड़ा आम खाए मन कहत रहा दादा, बड़ा मन कहत रहा, यह जो कहत रहा कब पाई कब खाई। चल रिया जल्दी चल। हे ललकी उठ रिया, हे ललकी चल, चल रिया देख रिया बोलाया बाटे, चल जल्दी से बीन लाई, ना सबेरा हो जाए सब जान जाई। हे उठ रिया भतरा काटी उठ। हाँ जीजी, बोलू भर ना बताए देते हैं, हमें सोवे दिया, अब तो घंटा नाई सोए दे रात भर लाई के, ठीक है? हाँ, हे भतार काटा, चला भाई चला, चलबू तो खाए पाइबू, ना चलबू तो नाई खाए मिले, ठीक है? हाँ, फिर हिस्सा बटाए भर ना। माई नहीं के कहा थी, चल, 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 कौनो हाही गेही परी तो काम है, तीन मिला रहा, तो कौनो दूसर बात रही, ठीक है? चल रे, चल भतरा काटी, चल, आज सोए तब अब्बे। हे जीजी, हम नाई जाबो, अब जानू कि नाई, हाँ, चाहे खाए के मिला, चाहे ना, इतने मरी नाई है हम, हमार निदिया प्यारा बा जानू, जा तोहरा सब लालचान हो जा। भतार काट, बड़ियन के बात आवत है, रह जा, अब पता लागी, बुलावे दे बीन के। हे चल तू हमारे जीजी, देर कइ दिया तू, हाँ, आई थे जगा, तोहरे सबके जगा, जगावा दादा, आधा घंटा होइ जात है। तनका समझबे नहीं क्या तू कौनो बात है, जरा जना है क्या? चलो अब, चलो बोरिया लिया, नहीं खचरिया लिया। आओ जीजी, चलो दादा, चल, चल, चल घुघटारी, चल।